जब कहबा दद्दा जाई थे, तब तू कह दियो, कोई तो बोले। अब जाई थे भैया, चलो, चला जाए, चलो, चलो। चलो भैया, चला जाए। अरे मने भैया जाए थे का? बैठो। बोल दियो सोखा तू। ठीक है, ठीक भैया, चलो चला जाए सोखा, चलो चला जाए। चलो चला जाए मालिक, चलो। अरे मने भैया यार, का न कहूँ ना जाई यार, अरे यहाँ यार, जब तू देखो अजीब बात है, कुकुर देखवा, गोहूँ चरे रहते अरे कुकुर। मने भैया तोरे यहाँ कुकुर, मने भैया तोरे। नेउता खत्ती अब्बा हमार गोड़वा हथवा टूट रहते, प्लास्टर बंधावे के पड़त। फिर से, फिर से, तेज गाओ, फिर से। लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे। यह देख। का बा पप्पा? यह देख, यह गाना गावत है। घाटा भरे को। लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। यह इनके लौंडिया लंदन से आवत। पप्पा? यह देखो, इनके लौंडिया लंदन से आवत। एक्शन। बप्पा जीव भूजे रहत है दिन भर। एक्शन। बप्पा जीव भूजे भाग जरा का बाबा। सब्जी। बप्पा जीव भूजे रहत है दिन भर नेउता। जब ई नीक बोल ले जाता तब ई भुला ही जाता है यार। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अरे पूछो ना। ए, चुप रहो तो, काहे रे बोला करत? दादा चालू है ना? सुन ले तो मेरे आइए, आवाज सुनो, का है? देखो गड़बड़ है कि सही है? चलो तो आज शंभू भैया, शंभू भैया, शंभू भैया। वाह, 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 उनके घर पुलिस आए हैं, पुलिस, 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 पुलिस आए। अरे यार, रुको, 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 रुको। कहाँ पुलिस आई है, कैसी आई है? केशव किहाँ आई है, केशव किहाँ। हैं? हाँ। क्या रे? केशव, केशव। अरे रुको यार। केशव किहाँ का है, केशव किहाँ का है? पुष्पा, पुष्पा वाला जौन देखी नहीं, पिक्चर में देख रहे हैं। पिक्चरवा वाह देख यार, वो दिन। हाँ। हाँ, हाँ। वही चक्कर में पुलिस आए, टांग ले गए। तो काहे ओमन पिक्चर से काहे टांग ले गए? अरे लकड़ी चंदन के काटा जंगल में गए रहा। पुष्पा? हाँ। तो पुष्पा काटत रहे तो कोई ये कैसे केशव के घरे काहे आइ गए? अरे तो केशव के घरे गए पुलिस। अरे तो तनिक ढंग से बताओ, तू तो असमेर बताइ दियो, करेजवा ऐसे धक धक होत रहा। बंद है, ऐसे रखो, और वो ढीले ना। करेजवा ऐसे धक धक होत रहा। यार, हम हंसते काहे आई थे? भैया, हंसते हम काहे आई थे यार? अब चलू, ये चालू है का? वीडियो चालू है? तो क्या, कैसे पुलिस आएंगे, काहे आई? अरे पुष्पा पिक्चर देखी ना, तो जंगल में गए लकड़ी काटे। अच्छा। तो वो लकड़िया छोड़ के भाग गए। बेईमान है वो, बेईमान है। बंद रखो, चालू रखो इसे। सीधे स्वभाव। हमारी बारी है तो हम नहीं बोले थे। हम नहीं बोले। बेईमान है वो, बेईमान, बिल्कुल पक्का बेईमान है, हम जानी थे। देखो, हमरे भैया सगरे काम बिथराए पड़े हैं और पूरा महीना होइगा। सोखा भैया, जय सिया राम। जय माता दी भैया, बा जय सिया राम। यार, तुरंत ही ना आओ यार, हमारा अंगुरिया हम बाद ही मिलाए ने तो तू यहाँ पहुँच गया, का कुछ बोले दो। नेउता खत्ती तो हमार गोड़वे हथवा टूट जाती। तेज बोल रहे, फिर से। ये तो नेउता खत्ती हमार गोड़वे हथवा टूट जाती नब्बे। का आलू बेचा हो का? 1 किलो आलू ले ले को। पुलिस ना, नेउता आवा, नेउता, नेउता। नेउता, भाई, भाई। कहाँ भैया है? वो हमारी इधर पे। अरे, हंसी लागे तो के मुँह देख। चलो रे, क्यों भैया, भैया, ये सब बात ही जाते हैं। भाई, बिजली लगा। चालू है, चालू। चालू। अरे, लाओ भैया। ए, भैया, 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 हम नेउता। भाई, चुप रहो, दद्दा, दद्दा, चुप रहो। हाँ। दद्दा, अब होइगा? आओ इधर, ये तो। ए, 20 तारीख। ए, तू गोड़ा लड़का के दबो, थक जाओ, थक जाओ, थक जाओ। अरे भैया, गाँव में से आए नहीं, इतना नहीं थकान। संस्कृत बहुत नीक नीक लिखा है। नियत छोड़े दे तो पूरी खती पटाऊ नहीं करे। दबाओ, चलो। चल रहा है, दबाओ तब हाँ, बोले। भाई, बोले बे, तब तो दबाए हैं, पकड़े। बिडवा चलुआ है। नियत छोड़े हो पूरी खती। फिर से, फिर से, हम बोलो। जब बोले चलो। पूरी खत्ती नियत छोड़े हो, बिलाई गयो। पटाऊ नहीं कहे। हाँ, तो ना भाई, तू का तुम हो बाहर। चलो, हम पहुंचा दो, चलो, चलो। हाँ, अरे जाओ, वैसे तू खुशी रहो ना, हम तो कहते हो, तू धई जाओ, जा भाई। बेकार है जा। ये काम है, पूरी तो खाए चले खाए, कौनो ना कौनो, और कैमरा मैन भैया, तू तो नहीं आगे चले हो तो। अगर ये आवे तो 10 बजे बतवा लेबे तो अगर। एक बात ही है, पूरी तो खाए बिल्कुल पक्का चले।